ए साहब, इधर आ, बताए। हाँ, बोल। अरे, तार ना माल ले लिहन जो ना और कुल गाड़ी बेचे रहा। हाँ। अब एका जेल ले ए साहब, हाँ, हाँ, ले। जब भाई हमार पैसा की तो दे दो, तब जेल ले जाए खाए तो। अबे, बहुत बोलता भाई, हाँ? डंडवा मुँह पे ना डाल के निकाल ले, पहले नहीं कटे। ओ मेरी जाँ, ओ मेरी जाँ, मुझे तू मजनू बना के कहाँ चल दी, कहाँ चल दी, प्यार की पुंगी बजा के। साला मिस्त्री तिरछा उठाए नहीं का? अबे जब बप्पा से तब बताई, इनके सबके मजूरी काटे। करिया है, आधा उज्जर है। तेरे के कहीं ना सींचे, कहीं ना पानी बरसी गा, का हो? पी पाए। हैं? ए, तू तरी करे आवा रहा, वैसे पाइप लिया घूमत हो, ये ऐसे रही? अरे बिजुलिया चली गई तब का करी, हैंडल मारी, नल चलाई अब। अरे रहे दो, अच्छा तरी छोड़ो, जब पनिया बरसवे की इस रतिया मा, तो अब कोनो तरीका की जरूरत ना है, का बाद में करी। कहाँ के राख्या हो? पूरा इतना सब तिरछाई दीन ही, देखा तब आधा करिया है, आधा उज्जर है। अरे तू बड़का इंजीनियर तो हो, अपन काम करो। ऐसा है, बलुइया आवा, बलुइया। बलुइया कहाँ आवा बही? सुनो, एक काम सुनो। हाँ? जब काम आज बंद है, तो तू जाओ फट से कलुआ से पैसा मांग लेके आओ। सुबेरन बालू हमें चाही नहीं, काम बंद हो जाए। अरे आज पानी बरसत रहा, मिस्त्री नहीं आए, काल तो अइबे करिहैं, काल तो काम लगबे करी। जाओ। अरे, तब पैसवा कैसे मांग ले? कुछ है ही नहीं। मोटरसाइकिल दे तो चला जाइए, पैदल हम जाए ना पाई। ए, पैदल काहे ना जाए पाइबो? अरे देखो बप्पा, हम पैदल तो हग्गे नहीं जाई थे, पैसा मांगे के तो बातें छोड़ो। ऐसा है, मोटरसाइकिल दे तब तो जाबे, नहीं तो ना जाबे। हैं? मोटरसाइकिलिया तो दे दी, फूक के कहीं है, हैं? अतरा लेवा कीचा है ओकरे गाँव में है दादा, या वजत है, ले जाओ ओका सब गंधवाए दो, ओकरे बाद कहूँ पटक दो तो टूट टाट या दू चक्कर हम हेलमेट बदलवा चुके न ओके, तू तूरे है तू। अरे हम कहाँ तूरे नहीं, पता नहीं का दे देत हो, तू डांट थे, तब बता तो हमें। अच्छा, ठीक है, सुनो, साइकिल उठाओ, जाओ, पैसा मांग लेके आओ, हमें ज्यादा बवाल ना बताओ। जाओ, तुहे ले जाओ साइकिल से, हमरा मान नाई है, हम साइकिल से जाबे, हुआँ बेइज्जती करवावे। बेइज्जती करवावे? ए, ससुरार है तार वे गउँवा में। अरे ससुरार नाई है, पता नहीं बियाह नहीं भवा है, कहूँ हो सकत है। तेरे के ऐसा है, जाओ, जाओ, हुआँ खड़ी ही ले जाओ, जो कहो, लेकिन खरोंचो अगर लाग गई से, तो आज जान लो तार हाथ गोड़ टूट जाई। अरे काहे खरोंच लाग जाई, चला लेत है बप्पा, तुम्हें कोई भर देता है, उन्हीं विधायक उधायक आवत है, लड़ावत भिड़ावत है, बस तू कहिए तो खरोंच विधायक के तो काम है लड़ावे, लेकिन तू जाओ गड़िया न लड़ावे, पहले बता देत है। ठीक है, जाए। हाँ, गाड़ी कहूँ खराब ना हो चाहे, पैसा लेके आयो। हाँ, हाँ। हाँ, बिना पैसा के लौटे ना, पहले बताए देत है। ओ, देखो, हमार माटी गिरवाई कौनो मेर, साला माटी नहीं मिलता बरखा में, है का बताई, बड़ी परेशानी है। कल्लू, ओ कल्लू, लागत है जाए परी, ये जब आओ तब इनका पल्ला बंद रहत है। कल्लू, कल्लू, ओ कल्लू। अजय? ऐसा है भैया, हाँ? पैसा दो बप्पा कहीं नहीं। पैसा? हाँ, दो, उनका पैसा लिहा हो, सुना है पैसा देते नहीं हो, चार चक्कर तो हम ही आ चुका है। अजय यार, पैसा लिहा है तो पैसा देबो करब, 2-4 दिन का टाइम दो, तत्काल आए जात हो बिना बताए तो पैसा धरे बैठा है लुंगी में। नहीं भैया, ऐसा है, पैसा दे दो, हमार घर बनत है, बालू गिरवावे के है। हैं? अबे भेजी नहीं कहीं, पैसा लेके तब आयो। तो बप्पा से अपने बताए दो भैया, 4-4 दिन बाद हम घरे पहुँचाए दे, बार बार आए परेशान ना करो। नहीं, आज हमें पैसा दियो, हम बिना लिहा जाबे ना करब। वाह यार, तू कच्चा क्या हो? अच्छा, ये बताओ, हाँ। अतरा दूर पैदल चला आए हो? पैदल? मैं चाबी नहीं देखत हो। हैं? एक चाबी मोटरसाइकिल का, एक चाबी तिजोरी का, घर के मालिक हैं भैया। तिजोरी का? तब और का? देखिए, एक बार मोटरसाइकिल से आई थे। अरे, ऐसे का करे दिखाई हो तुम्हें? मोटरसाइकिल से आए हो हैं। तब और? ऐसा है, तू रुकब यही ठेन, हम अंदरवा से आई थे। देखिए, अगर कुछ होए तो थोड़े बहुत दे दी भाई, काम चल जाए। भैया, हमें पूरा पैसा चाहिए। देखे थे, जतरा होए पाई देबे, आई थे, रुको। थे तो 50 रुपये तेल लग जात है। हाँ, लाओ पैसा दो, हड़कौते ना तो पैसा ना निकलत इनकी आज। अब तब ना यह कौनो पैसा ले हैं, ई ना जानते पूरे देश दुनिया के खाए हम हजम करे, 1 रुपया कोई नहीं पावा। रोजे मोहारा पावत है पैसा मांगे, गड़ियों से हाथ धोए के तब जइहें घरे हैं आज। आवत तो नहीं है। का भा इतना देर लगाया है? का भा भैया? हे भैया, हाँ? ऐसा है, तू अपने घर का जाओ, आज संझा का तोरे घरे हम पैसा पहुँचाए देब। आज संझा का? हाँ, आज संझा का, एक्को मिनट देर नहीं, रातों ना होई, संझे का भैया, पहुँचाए देब। कटाई ना पावे बात। अरे कह दिया मर्दे के जबान, तो जाओ, पैसा ना पहुँची तब बताओ। घर बनवावे का यार, बालू नहीं है। अरे बिल्कुल पहुँचाए देब। जाने रहो। जाओ, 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 तोहरे गाड़ी बेच के तोहन का रुपया उठाए के दे देब, कुछ हमरो बची जाई वही मा। चलिए तब आराम करी, बेचे के जुगाड़ लगाई। बस पैसा ये ना देते। हैं? गड़िया कहाँ चली गए हो? इठा तो खड़िया गए न रहा। अरे कल्लू भैया, ओ कल्लू, कल्लू हो। आ गया, आ गया भैया, का भा हो? अरे सुनो यार। का भा? भैया, तोरे मोहरो पे गाड़ी खड़ी है, एक जन रहा यार, दिखाते नहीं है, इतनी ना इधरिया है, ना उधरिया है, कौन दिखाते नहीं है। अरे यार, गाड़ी खड़िया है, गौरा, चाबी तू आपन लिहा हो? हाँ भैया, चाबी या लिहा मैं अभी, तब नहीं दिखावा है। तब यार, हमसे का मतलब भैया, क्या गाड़ी ले गा, चा कहाँ गवा? कोनो देखो लौंडे ना उठाए ले गए हो यार, तू हमें गोहराव तो खाना खात रहे। अरे नहीं, देख ले भैया, कहूँ ऐसे आसपास देख ले बाबू। अरे आसपास का देख ले यार, इधर तो कहूँ दिखाता ही नहीं यार है। ऐसे नहीं कोई भैया मुरहा लड़के तो नहीं उठा लेगे बाबू? मुरहा लड़के ना यार, हमार गाँव पूरा चोरे बसा है। कहे थे होशियारी से काम करा करो, तू माने नहीं, खड़ियाई दो भैया, वो कोई जिम्मेदारी नहीं है हमार कोनो। अरे यार, तब तो बड़ा गड़बड़ अब हम जाए थे भैया, पैसा संझा बप्पा से यार, कौनो मेरे मांग लेके आवा रहा यार, दियत नहीं रहे, मार डरी है यार। अरे अब संझा तार भैया पैसा दे दे, अब हम ऐसे मतलब है, हमें दुनियादारी नहीं मतलब है, गाड़ी साहब का पता पैदल आए हो, चाबी लेके आए हो, चूतिया बनाओ तो। ठीक है भैया, जाई थे यार, बप्पा मार डरी है अब। अब का बताई, पैदल चलत चलत तो वैसे गोड़ पिराए लाग। अब बप्पा से बतैबे, रिसियई है तो मरी है बहुत ज्यादा, लेकिन बतावे के तो परबे करी, गाड़ी गायब होइ गए। बप्पा! ओ बप्पा! का बा हो? लाए पैसवा? हाँ? हैं? पैसा लाए? पैसवा तो बप्पा नाहीं देत, कहे संझक देबे। संझक? हाँ। बहुत टारत हऊ यार बाहर, रोजे टरकाई दिया था। चलाओ। हाँ? चाबी लाओ, जाए चौराहे जाए। अच्छा, या ले चाबी। गड़िया कहाँ खड़ी करे हो? चबिया तो पकड़ाई दी हो। हे गड़िया बप्पा, गड़िया तो कलुआ मोहरवा से गायब होइ गए। पैदल ही आवा हाथ ना दिया तब तो लग गए। गायब होइ गए? हाँ। कहाँ गायब होइ गए? अब बप्पा वही मोहरवा खड़ियायन, गयन घरा के अंदरवा पैसा मांगे लागेन। 10 मिनट हमें रोके रहा, कहे अंदरवा से पैसा ले आई। ओकरे बाद कहे कि ठीक है, हम पैसा संझा का देबे, हइये नहीं है। और जब निकरेन मोहरिया पे है, तब देखा गाड़िन गायब है। हैं? और हम उसे कहा तो कहे पूरा गांव हमार चोर है, पता नहीं के उठाए लेगा। अब आके अरे तो तू नहीं जानते हो, तब तू ससुराऊ, जौन है कि अब कहन की पैदल चला जाओ, साइकिल लेकर, तब तो मोटरसाइकिल से गए रहा। गाड़ी वो कहीं लेके आओ, गाड़ी ये लेके आओ ना तो तुम्हें मारी डारे बाज। तब गाड़ी अब कहा बप्पा, साइकिल ले लो, साइकिलियो तो गायब हो जाए। तो साइकिल गायब हो ससुरो तो 2-4 हजार जात, मने लाखों रुपए गड़िया गुतर गए हो। देखो दादा, ससुराल में पायल ना, अब्बे अम्मा तोहार हमरे जीव का और करकच कर दिया है। गाड़ी जाए के नहीं दिक्कत है, दिक्कत है तोरे महतारी के। अब दादा, ओहो, का उन्हें जवाब देबे? गाड़ी तो मिली जाई, गाड़ी कागज होत है, नामे होत है। ऐसा है कि तो पुलिस के लगे चलो, कंप्लेन करो। अरे पुलिस कंप्लेन करे, मोटरसाइकिल मिलत है, बौरा है, के जाने कतरा कंप्लेन पड़ा है पुलिस के लगे, कई गाड़ी मिली आज तक, हैं? ओ देखो तू बजाए दे ससुर तू है। ले लो तू बेटो, ले लो दू ठो, अब का बताई? ना, मारो ना, पुलिस के लगे फोन मिलावो, भला पता तो लागे, नहीं तो कुछ दिक्कत हो जाए तो फंस जाओ जी उल्टा। बताई लो, कंप्लेनवा करी कहूँ बलाई नहीं तो, नहीं तो दादा कोई ठोक ठाक दी, कहूँ ले जाए, लड़ाई भिड़ाई दी तो मारी उड़ारा जाब गाड़ी हमरे नाम। थाने चली हो? नहीं, 112 फोन कर दी, देखे काम हो जाई। अरे हो देखो, हेलो। ए साहब, हाँ? आगे चल के गाड़ी रोको, बताई। हाँ, का हो गया? गाड़ी रोको। का भाई, रोको, भाई का, रोको। भाई का, भाई का? अरे भाई का बताई, रुको, बताई थे। हाँ? तुमहू हमें आदमी कुछ समझ में नहीं आवत हो। का हो गए? अरे होए का गए, ये बताओ, तुमसे पहले जौन साहेब रहे, जकरा साथे रहत रहे, हाँ। बढ़िया अच्छा खासा माल कमावत रहे, तनख्वाह के रुपया पूरा बैंक में जात रहा, और बाहरी इनकम से बढ़िया बाल बच्चन का पढ़ावत लिखावत रहन, और संझक 2 किलो आलू, 4 किलो भिंडी घरे लेके जात रहे। अब जब से तू आए हुआ साथे लागो, तब से जेबी में फूटी कौड़ी नाहीं मिलत है। अब बताओ, ऐसे रही तो कौन में काम चली? एक हफ्ता बीत गया, कहूँ बोहनी नाहीं भवा है। अब देखो, ऐसा है कि भाई हम हन बहुत ईमानदार, हाँ। हम ये सब काम नाहीं करीत है। जहाँ भी रहन, आज तक सही काम करेन, गलत ना करेन, तो गलत तो हम कहीं ना पाइब। ये बताओ, हाँ? ईमानदारी से क्या कहे भला भाई, जौन तहार भला होई, हाँ? भला? मने नौकरी पाए हो, बड़े किस्मत वालन का सरकारी नौकरी मिलत है, नाहीं तो कोई मिलत नाहीं है। तब यह कहे फायदा उठाओ, लूटो जनता का। अब मने हमें सरकार बनैबे नाहीं किहिस, नाहीं तो देखते हो कौन में लूटतेन। तो देखो, ऐसा है कि आज तक तो हम लूट नाहीं पाएन, तोहरे जैसा हवलदार हमरे साथे पड़बे नाहीं करे ना। वही बतावा। तो अब पड़े हो हाँ साथे, हाँ, हाँ, हैं? हाँ, हाँ। अब आपन जादू चलाओ, हम तुम्हें छोड़ दी थे खुला। अच्छा, तो छूट दी हो हमें? हाँ, खुला छूट है। चलो, देखो आज कैसा घसीटी था अब। चलो, ठीक है, बैठो, हाँ, चलो। बैठो, चलो, नहीं तो लेट हो जाए। हाँ, चलो, यही केस में आज ले लेके हफ्ता भर के। हाँ, हाँ। हाँ, चलो, बताइए। चलो, तो हमें मौका दिया करो। अब बिहन तो। अबहीं आए नहीं, कहाँ रह गए? अब तो होइहैं बप्पा के तो कोनो मामला निपटावत होइहैं। तू ही सब करेव है, तू ही करेव है सब, और कुछ नहीं। वाह, आए तो साहेब, रोको एक मिनट, रोको। बाबू, ए, नमस्ते। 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 ए, बताओ, किशोरी लाल के घर कौन होए हो? हम ही होए साहब। तू ही हो? नहीं, आओ। किशोरी लाल हो, यह घर होए। रुको, का फोन करे रहा, का मामला है? साहब, गाड़ी गायब होइ गई। हाँ? गाड़ी गायब होइ गई, लेकिन हियाँ नाहीं भई, मजीरापुर में भा है। गाड़ी गायब होइ गा? हाँ, गन्ना पैसा मांगे। हाँ। बस घर के अंदर जैसे घुसेन, हाँ, हाँ। फिर बाहर निकलेन तो गाड़ी गायब है। आय। तो पहले शहर बाजार में गायब होती, गाँव में गाड़ी गायब होए लागी साहब, का करी बताओ? ना, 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 परेशान बिल्कुल ना हो, गाड़ी गायब भई तो गाड़ी मिली। बताओ, गाड़ी नवा रही कि पुरान रही? नहीं, ना नवे रही, ना पुरान रही, लेकिन बिच्चे वाली। बीचे वाली। बिच्चे वाली? माल अच्छा कर दीन जाए। हाँ, हाँ, हाँ। तब बिच्चे वाली नहीं, बताओ कैसे गायब भई भाई गाड़ी, कौन मेर खड़ा करे, कैसे का भा, कुल लोकेशन बतइबो? अब साहब चलो हुएँ तब बताई। हाँ, चल के मौका-ए-वारदात पे कई के दिखाओ। अरे यार, तब कौनो ई लड़िया हुआ जौने सबका भर लेबे, कैसे चला जाई? अरे तो हम लोग पैदल आए साहब, और तो का चलो करी? पैदल पहुँचो, हम दुइ जने पहुँचे थे। मजीरापुर, मजीरापुर हाँ, आओ चलो, साहब। ऐसा है, चलो आओ। तुम दोनों पहुँचो, हम लोग एक ठो और केस है निपटा के पहुँची थे तुरंत, ठीक है, ठीक है? हाँ, कुछ पैसा रुपया धइ लियो, तनी काम है, आगे अब्बे लागी हुआ। ठीक है, ठीक है। हाँ, कुछ धइ लियो। पैसा ले लियो। हाँ, कुछ पैसा है या ना, एको पैसा मांगे तो गए रहा। हाँ। ना पैसा मिला, ना ही गाड़ी और चली गई। पैसा भी मांगे गए रहा, गाड़ी चली गई। हाँ। अच्छा, चलो ठीक, हम लोग पहुँचे थे। चलो, हुएँ मांग के दे दीन जाए, चलो। मिली तो और का चलो। कही। पैसा तो मैं देबे करी है, पैसा तो निकाल लिया जाए। हाँ, चलो। चलो, चलो, आओ। ठीक। चलो। चलो, तब आई ही। चलो, तब मौके वारदात पर पहुँचो। आओ, आओ, घटना बड़ी होइ गए। हाँ, दूसर वाला पहले केस निपटा लिया जाए। हाँ, चलो, चलो। ओहो, का बताई, गाड़ी कहूँ और ना मिला किशोरी, तो हम अगर एक मारा गए तो तुहैं चार मारब भाई। जान ले हो, अगर महतारी तहार हमें कुछ कहेन तो तुहार आज खैर नहीं है, जाने रहे। पुलिस आई बप्पा, सब पकड़ दे हैं, बस पैसा ना हाँ, जेब में तो धरे हैं, जेब में तो अब्बे निकाल दे हैं दादा, मजीरापुर हम नहीं जानी थे बाप। ताजा ताजा मैटर है, अभी गाँव में गाड़ी हुई, हमें पता है। अरे गाँव में गाड़ी होए रही है, हाथी गुलफ हो जाए पुट्ट से भैया। अरे देखो कब आवत है साहेब, साहेब ताको, रास्ता ताको, साहेब वाहेब आवे तो अइबे ना करे दादा, ये गाँव में आवत हिया, एसपी डरात है तो जान लो कि पुलिस में बैठो। साहेब, चलो आगे वाला घर हो। हाँ, बैठा तो है। हाँ, साहेब, रुको, रुको। यही हुआ घर। अच्छा, घर यही हुआ? हाँ। गाड़ी में खड़ियाए रहा भैया। गाड़ी कौनी में खड़ियाए? अरे साहब, गाड़ी आए, इधर से आया। हाँ। और गाड़ी आए, यही से खड़ी रही। गाड़ी नंबर? गाड़ी नंबर UP 47 Z 0429 है। अरे, 1418 रहा साहब। अरे, हाँ, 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 हाँ। 1418 रहा। हाँ। ए, यस ना मान जाई। हाँ। ऐसा करें, पहले वो हमें कह के दिखावें, हाँ। कैसे गाड़ी खड़ियाइन, हाँ। ओकरे बाद कैसे का वारदात भई, हाँ, तो नहीं, तब तो समझ में आई। हाँ। चाबी लाओ। हाँ, रिक्रिएट करन। हाँ। लाओ। लेव। चूना उना रखे हो? हाँ, चूना? हाँ, जैसे मार्क ना करी हो। नहीं, मार्क करे के जरूरत ना लागत है, वैसे कर लेके आओ। या खड़ी है। हाँ। ऐसा गाड़ी बंद करा। एकदम ऐसे खड़ी रही। या ऐसे यही लगा हुआ, चाबी निकाला। हाँ। अच्छा। अब गोहरावे चालू कर, कल्लू। हाँ। ए कल्लू। हाँ। चलो अंदर चलो वैसे। हाँ। आओ। आओ तो चलो। आओ। कल्लू। ओ कल्लू। हाँ। ऐसे देखा करो, ऐसे रहा। ए, ए, मैंने भैया ये गजब कहे ना समझे, पैसा देख तो तू पुलिस दरोगा ले आओ बाबू, झगड़ा करे नियत बांध लियो पूरा। अरे यार, पैसा नहीं आने आए हैं। हाँ। हम आने आने तो हमारी गाड़ी हेराई गया, आपका जांच करवाई थे। मोटरसाइकिल कहाँ है, मोटरसाइकिल? मोटरसाइकिल इनसे बतावा कि भाई सही से खड़ियाओ, गाँव हमार नाई ठीक है। अब माने नहीं खड़ियाए थे तो भोगिया है। अच्छा, बैठो, बताइए। यार, आगे बताओ का बात। आगे, आगे। ऐसे बैठा हो कल्लू। बैठा है जो। ऐसे बैठा रहन, हमका पैसा दियो। हाँ। ये कहे रुको, हम घर मा से आई थे, तू घर मा जाओ, उतना देर में आओ। हाँ। जाई थे घर मा, ले आई पैसा उतार दे दी, यही लागा लगा फाइनल है हुआ। ऐसे बैठा रहे 10 मिनट साहब। हाँ। ओकरे बाद कल्लू आए। हाँ। ये देखो कल्लू आए के 10 मिनट होइगा। हाँ। हाँ, आ गए। अब ये कहीं ऐसा है, पैसा तुम्हें संझक दिया भाई। हाँ। अच्छा। ठीक है? हाँ। तो हम चल दिए, हमका ठीक है, संझक दे दियो। हाँ। अच्छा। ऐसे बालू के बताने की जरूरत है, चलो साहब। हाँ, और जैसे यहाँ से बहरे गए, साहब बहरे निकलत रहे। हाँ। और यहाँ जब देखी थे तो गाड़ी गायब ही। गाड़ी गायब नहीं, गाड़ी गायब है। अरे साहब, अपना गाड़ी चली गई। गाड़ी कहाँ गई? अरे देख बे, गाड़ी कहाँ गई? ए भाई। लइके गवा गाड़ी। ये वो लगा रहा है। ए, एक बात सुन लो, गाँव वाले पूरा सबका बताई थे भाई। अरे इनके गाड़ी चोरायो तो चोरायो, साहेब के गाड़ी चोरायो है, जान लो काला पानी की सजा होई साहेब, बहुत मारी है, बताओ, गाड़ी नहीं तो। पुलिस के गाड़ी चोरा ली, इतना हिम्मत होई गई? अरे साहेब। कल्लू भैया, हमरो गड़िया देवा दो, काहे मतलब हाँ, यार, रोका यार। हमार वाली। कोई के मिल जाए, हम तो कही थे कि साहेब का ना मिले, तोरे मिल गाड़ी जाए। मिलेगी भाई, तुम्हारी गाड़ी भी मिलेगी, हमारी गाड़ी भी मिलेगी। गाड़ी किसकी हिम्मत हो गई चुराने की? अरे यार, बताओ। हाँ? इतना हिम्मत हो गई गांव के मनइन के कि मने साहब के गाड़ी चुराए ले, पुलिस के गाड़ी चुराए ले। ना तो अरे साहेब, हियाँ तो डीएम के चौपहिया चुराई गया है, तहार तो मोटरसाइकिल है, हियाँ तो बातें ना करो, बड़ी खतरनाक गाँव है। डीएम के चौपहिया चुराई गया है? चुराई गया है, चक्का चारों खोल दिहिन जी। अच्छा? हाँ। इतना खतरनाक गाँव है? पूरा अब जो गवा तौन गवा, मिले के नाहीं है दोबारा। साहेब, हवलदार। बड़े चंडाल आदमी है। चंडाल? हाँ। कि जो गाड़ी ना मिला तो नौकरी से हाथ धोए देबो, सरकारी गाड़ी रही। साहेब, ये तो बड़ी दिक्कत है, बताओ, साहेब के गाड़ी उठाई जाए महाजन। अरे हमार वाली साहेब। अरे रुको, रुको, परेशान न हो। हाँ? इधर आओ, बताई, तबे आओ। चलो, चलो। इधर आओ। तुम ना आओ, तुम ना आओ। बात नहीं समझ में आवा। हाँ? ये यार, अभी 5 मिनट अंदर के नहीं भवा, अब गाड़ी गायब हो गई। कोई ना कोई आगे पीछे लगा है। हमें तो ई लागत कोई ना कोई लगा है। कोई आदमी छोड़ा ना, छोड़े ना है, छोड़े ना है, पकड़े क्यों नहीं? बुद्धिमान नहीं पकड़ पाइबो, बहुत शातिर चोर है। लगाओ, लगाओ, हवलदार, बुद्धि लगाओ, बुद्धि लगाओ। बुद्धि ना बोले साहेब, प्लान बनावत हैं। हाँ? सुनो, हम बताई थे। हाँ? कर्जा तुम्हें कब देक कहिन ही है? संझक। संझक देक कहिन ही है। सुनो, ये अच्छा हम प्लान बनाई थे, सधे इधर आओ। समझ गए? हाँ, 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 ठीक, तो ऐसा करो। साहेब, का भा? हैं? का भा? बाबा, का नहीं? जाए थे। गाड़ी जे उठावा होई, तेका तब नढ़ारा ढील कर दे, संझा मार दो साहेब, तुरंत गोड़ हाथ तोड़ दो, मने कोई भी अधिकारी आवे, गाड़ी चोरी कैले मोहारा पैसे। ठीक है साहब, तो पैदल चला जाए। चलो, पैदल चलो। अरे, मिली तो बतायो। अरे, मिली, अरे भैया, देखो, पैसा अपन तू संझक ले जाए, हमार पैसा मिले वाला है, नहीं तो फिर 2-4 दिन लेट करबो, ब्याजी चढ़ा दे तो मिली ना। ठीक है भैया, ठीक, आओ, चलो। क्या होइगा, ये टाइम कहीं रहा। चली। अरे कल्लू भैया। डरते चाय दे देते। ए कल्लू भैया। का भैया? ला भैया, पैसा संझा होइगा, कहे तो संझा कहे तो थोड़ा देर होइगा बा। बिल्कुल पूरा पैसा तार इंतजाम किया रखे हैं। अब देखो, गाड़ी भी फिर हमें लेके पड़ा पुराने। हाँ? गाड़ी भी ले लीन, तेल भी वही फुल करवाई लीन भैया। फुल कराई लियो, गाड़ी खरीद लियो। का करी भैया, पैदल चल नहीं जात है। नहीं, नहीं, इतना घाम गर्मी है, वैसे आदमी परेशान है, पैदल कहाँ चल मिले? अच्छा, लाओ पैसवा दियो, हम चली भैया, बालू लावे। लेकिन एक बात बताओ, पैसा कौन दुई नंबर से तो नहीं लावत हो? घर बनवाओ यार, इधर गाड़ी भी हराई गए, तुरंत गाड़ी खरीद लियो। अरे, दुई नंबर आवा तब दौरा दौरा घूमते तोरे दुआरिया पे यहाँ भैया। तो ठीक है, लाई थे, 10 मिनट रुको, लेके आई थे पैसा। हाँ, ठीक है। ला बेटा, हमें लागत है दाल में कुछ काला है। ये हलंग अंदर आई थे तो गाड़ी वहलंग गायब होती। कौनो आवत तो नहीं है दादा, आज तेरे के लेवा पर कौनो देखत तो नहीं है। लेके चला, आज तो तहिए सही रहा, तीन तीन गाड़ी पाई गए। है तो नहीं कोनो। लाओ, ऐसा घर बनवाई लिया गाँव बहिरे कि कोई जानी नहीं पावत है कि कब चोरी करिन, कब घर में धरे। ए, तेरे की बंद कर दी से कोनो दरवाजे लौंडे। अरे बाप रे बाप, अरे। वाह, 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 भैया। आ मुन्ना, आओ। अरे साहेब, जानत नाहीं हो। हाँ। हम कहा कि मोहारत जब चोराए ले जात है तो अपने दूसरे घर में रख दी। अच्छा, दूसरे घर में रख दो। और इके अपने बप्पा के बियाहे मोटरसाइकिल खड़िया है, का दूनों घर में? देखो तो। यार, अबे यार। हाँ साहेब। ऐसा है। आय। अरे, दोनों गाड़ी खड़े हैं, आप देखो। अरे। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, अरे दादा, हे साहब, हे साहब, मार, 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 नहीं, नहीं, मार, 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 बढ़िया, मार। मार, साहब, हे साहब, मार, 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 दादा, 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 दादा। पुलिस का गाड़ी चोराइबो, तोहरे इतना हिम्मत होइगा? हम साहेब चोरी नहीं किया है। ये हमार घर एक जने किरावा लिया, उन्हीं गाड़ी लाई लाई रखत। हम नहीं जाने था। तो के आओ लगा। नहीं, आओ लगा। नहीं, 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 नहीं। हम ही चोराए हैं, हम ही चोराए हैं साहेब, हम ही चोराए हैं। कम से कम 10 साल का सजा और कुछ माल। हाँ। साहेब, इधर आओ, बताइए। हाँ, बोल। सुनो, बात सुनो। बोल, बोल। कुल लाई दे के साहेब मामला निपटाई लो, आपके गड़िया दे दे भाई। ए, हाँ, हाँ। घूस देते मारे का और मार। हाँ। अरे दादा। का गाड़ी चलो। अरे दादा, अरे दादा, अरे दादा, मर गए। अरे बा। गाड़ी निकालो साहब, चलो। चलो, गाड़ी निकालो साहब। गाड़ी निकालो, चलो अपन गाड़ी निकालो, जाओ। के साहेब, एक बाजी कही था, आओ समझ लियो। ना, ये पिछले कुछ समझे ही नहीं है। जो साहेब का तुम नहीं छोड़त हो। पिछले दरोगा साहेब ऐसे करत रहे, दे देते हैं, थोड़ा बहुत मान जात रहे। पिछले दरोगा साहेब? हाँ। तो हम पिछले दरोगा साहेब जैसन नहीं हन। तेरे के। हाँ, मारत मारत लाल कह देबे, चलो तुम थाने में बताई। साहेब, चोरी का ज्यादा ज्यादा 3 महीना सजा, फिर बहिरे आ जाब। अरे तो 3 महीना से ज्यादा सूझ तो जाई। तेरे के। ए भैया, ए गाड़ी निकालो यार, जल्दी बंद करिए। अरे गाड़ी निकलवाओ। आओ। तेरे के। ए, गाड़ी निकलवा रे। वाह, ओका निकलवा। हम तो ये नहीं समझ पाए थे ना साहेब कि इतना कमजोर आदमी इतना हैवी गाड़ी चलावत कैसे है, तो गड़िया के तथवा उड़ जात रहे हुई। तू ओकर चिंता न लियो, ओकर चलावे दो, जस चलावे। रुको, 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 साहब जी, बैठू जी गई। ए, देखो हाल, कहाँ लायक खड़ी है ऐसी गाड़ी? आय? बहुत हरामी है। पकड़, ए, पकड़ गाड़ी, तै निकाल। गाड़ी निकाल रखा, जल्दी निकाल ना तू का भाई। अरे निकाले। तोरे के। निकाले थे साहब। का किन जाए साहब, का लई चला जाए थाने का? हैं? यहाँ आओ, यहाँ आओ। हाँ। देखा, कुछ दिए अगर फादिल तो ले ले, छोड़ दे, कौनो मतलब ना है, ले हाँ, हाँ, जाए। सही कहत हो। हाँ, गाड़ी आपका मिल गए। आओ भैया, इधर आओ। ए, हाँ? गाड़ी आपका मिल गया, अपन गाड़ी आप लेके जा सकत हो। ठीक है। गाड़ी लेके जाओ अपन। ए, चाबी दे, है। चाबी यार, तो हम कहाँ लिहा, हम बिना चाबिन के गाड़ी तो सब उठावा है। चाबी घरे छोड़ आए हो हाँ, बाहर। जाओ। बप्पा का, हम जय बप्पा का बुला ले। गाड़ी लेके जाओ पैदल यार, तू बताए। बप्पा का बुलावे जरूरत नहीं है। चलो। अरे तो ठीक है, तो एक गड़िया और है साहब जौन। हाँ। एक गड़िया है तो हम दुई हन। जाओ, परेशान जाओ, जाओ, जाओ। जाओ लेकर। ए, साहब। थानस गाड़ी अपन जाओ, जल्दी निकलो। साहब, सुनो, सुनबो। तुमका हम अब्बे बहुत मारब। हाँ, हाँ। अब्बे मारत मारत लाल कइ देबे तुमका। साहब। गवा, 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 ओवर एक्टिंग ना करो। ए, साहब, हाँ? हम कहा देखो कुल मिलाई के, ज्यादा ज्यादा महीना खान रहबे जेली में, हाँ। तो कुछ आपे ले लो, हम कहा छोड़ दो, कौन जरूरी है, कोनो बहुत बड़ा जुर्म नाहीं कहने, कत्ल तो करा नहीं कोई। अंदर आओ, देखो जाओ। ए, हवलदार। आओ। हवलदार देख के। हाँ, लो। अरे दादा, मर गए, मर गए, साहब, छोड़ दो। बहुत बड़ी गलती हो गई। घुस देबे। अरे दादा। पुलिस का तो घुस देबे। नहीं, नहीं। मने दादा पुलिस का गाड़ी उठा ले, तोरा आँखें दीदक पानी मर गवा। अरे, अब का? हाँ? हवलदार, का भाई? अरे भवा, कि मने बताओ, आज आपन गाड़ी उठा ली, तभी पूरा जनता गाड़ी उठा ली, पता लागी ऊपर से आदेश आएगा, सस्पेंड हो जाबो कि बाकी बचबो। ले चलो, ये हमें चोर का छोड़े लायक है। चल, चल, ए साहब, इधर आ बताए। हाँ, बोल। अच्छा, साहब, ना माल ले ली, हम जो ना और कुल गाड़ी बेचे रहा। हाँ। अब एका जेल ले ए साहब, हाँ, हाँ, जब भाई हमार पैसा की तो दे दो, तब जेल ले जाए खाता। अबे, बहुत बोलता भाई, हाँ। डंडवा मुहम पे ना डाल के निकाल ले, साले नहीं कटे। हाँ, चल। दफा 302 लगाओ, चल, फांसी साहब, आप गाड़ी लेके आओ, सड़के पे आओ, हम चले थे लेकर। चल, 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 चल। अरे दादा, अरे दादा, दादा, दादा।